ए अम्मा, फोनवा आवा रहा और बरतिया निकल चुकी है, दुल्हिन आवत ही। परछे वरछे काई, परछन का तैयारी कइ लीन जाए। हाँ, हाँ रे दुल्हिन, सही कहत हिस। हैं, लाव तैयारी करी। ये इतना कुल दहेज लइके हम, मने हमरे बेटवा के बियाह में इतना कुल दहेज मिला है दादा, गाँव भरे बई है देखे। अरे अम्मा, अरे भौजी, हमार तो मना कहते खुशी के मारे हम खूब नाची। हाँ, हाँ, बच्ची नचतिउ नाई, इतना बड़ घरे आज तक गाँव के केहू पतोह नाई है, जितना बड़ घर के आपन हमार देवरनिया और अम्मा जी के पतोहिया है। तब का मनई अस तस घरे नाई बियाह कियन, बहुत बड़ मनई है। हैं, हमरे पतोहू के बाप अपने आए रहे कि हमरे बिटिया के बियाह कइ लियो, त हमार बेटवा बैंक में नौकरी करत है, तब का हो? ए अम्मा, दुल्हनिया आई है, परछे के शुरू करो। हो बहिनी, तहार दुल्हनिया तो मुड़ो प नाई बढ़े ही। अरे, उ शहर कहर के हुए ना, तो कुल रीति रिवाज वह नाई रहा, तो नाई जानत है, यहाँ आए कुल सीख जाई। परछ लियो हो दुलहिन धीरे धीरे, परछ लियो दुलहिन धीरे धीरे। परछे जो निकरी न दुल्हा के अम्मा, परछे जो निकरी न दुल्हा के अम्मा, परछ लियो दुलहिन धीरे धीरे, परछ लियो दुलहिन धीरे धीरे। अरे ए अम्मा, समनवा कहाँ उतार के धरी तहा? आपन टेम्पुइया लेके जाई। या भैया, लाई कहीं मोहरवा धइ दिया, और कहाँ धरबा? मुड़ा पे हमरे धरबा? चलो दुलहिन, चलो भीतरी चलो। अरे रुको मम्मी जी, पहले सामान तो आ जाने दो, देख लूं। अरे मोरी दादा, ये तो बहिनी अबहिने से रुतबा देखावे लागिन। अच्छा अम्मा, हम तो चली थे घरवा, हमें तो जाए के चाही ना। हाँ, हाँ, जा, जा भैया, जा, जा। कपड़ा लत्ता बदल ले जा, मुँह हाथ धोए ले जा, जा। लियो अम्मा सामान, हम चली थे, पाए लागी। हे अम्मा, कुल केतना नीक नीक चिजिया लाए ही। अरे बच्ची, बड़े घर के बिटिया हुआ तो नीक नीक सामान न लइहैं। अरे हाँ जीजी, अब देखो कैसे रूप रंग त नीक है, करतुतिया कैसे है। ये मोटकी, देख देख, गाँव में सबके यहाँ फ्रिज है नी, फ्रिजिया, हमें लागत है यह फ्रिजिया हुए, जौन ठंडका पनिया निकरत है। ये अम्मा, हमें लागत है ये अलमारी हुए का? नहीं, वो अलमारी ना हुए, वो फ्रिज हुए, जब हम ठंड पानी निकरत है। हाँ, लागत है घरा भर गंवार है वो का। चलो दुलहिन, भीतरी चलो। हलो दुलहिन, ये हलो तोहर कमरा, इहे हुए। आ हाली से नीक नीमन साड़ी पहिन लियो, अबे गाँव मेहरारू तुहें देखे आवत ही, अबे आई हम तुहें लिए, ठीक है? चलो, सभे जनी गई, अब हम आराम करब। अबे तैयार ना, अबे कुल होई थे, अबे सब हमें मुँह देखेंगे। अइहैं अबे 50-50 ठो रुपया दिहैं, हमें परेशान करिहैं। हे दुलहिन, अभिन तैयार नाहीं भइउ? हाली हाली तैयार हो, सभे जनी गाँव का आइन, बैठी न पानी धानी पियाई थे। अबे बच्ची का भेजी थे लिया, तैयार हो जाओ। वोट मुँह दिखाई, हम कौनो मुँह दिखाई उखाई ना करब, जानी कि नहीं? सबका कह दियो कि हमार मूड पे आते, पहले हमें एक कप लाके चाय दियो। हम चाय बनाई तुहें खातिर? तब और का, इतना कुले दहेज लेके हम ये काम करे आए हैं? हमरे पापा यही खातिर दहेज दीन है कि हम जाए के काम करब? अच्छा ठीक है, लेके आई था, आई था। इनके लोग का हमें लागत है सुधारे के पड़ी। हे दुलहिनी, हमें मुँह बनाए कहाँ जात हिउ? तब से हम वो बेटी सवाने के रखवाली करी थे। अब आए जाई बनवारी, तब एका कुल कमरा में धरवाई, नइकी कोठरिया में धरवाई, ताला मार दिया। जब नइका घरा बनी, तब ई कुल यूज करब। हाँ, अम्मा, जस तहार मना कहा है। का बा, गाँव भर के मेहरारू जुटी हिन, पानी धानी पियाई कि नाई? और दुलहिनिया के तैयार कइके हालिस लेके आओ ई। ए अम्मा, दुलहिनिया कोठरिया में गए रहन, कहा थी हम मुँह दिखाई ना करब। कहा थी हमार कपार पिरात है, जाओ पहले एक कप चाय बनाए के लेके आओ। हाय दादा, नइकी दुलहिनिया? तब मने अम्मा, कहा थी हमार मुँह दिखाई ना करब, सबसे कह दे कि हम थकी हन। हे अम्मा, फ्रिजिया लगाए दियो, हम तनी ठंड ठंड पानी पी ली। का भवा बड़की भौजी, तहार मुँह उतरा है? की रहा बच्ची, अबे तोहरे लोगों के मुँह उतर जाई, अभी हमरे उतरा है। दीदी, अभी तू चाय नहीं बनायो, इतना हमार कपार पिरात है, कबे नहीं कही थे। जाई थे छोटका, जाई थे, जाई थे, तू कति चाय बनावे जात रहन, ये अम्मा से पूछत ना अदरक है इलायची कहाँ है। चलो तो ठीक है दीदी, हम अपने कमरे में जाई थे, कमरे में चाय लेके चली आयु। हे पतोहू, ई तो बड़ी खतरनाक है। ए चाची, सुनेन तहार पतोहिया, बड़की पतोहिया कहा थी हालिस का चाय लेके आओ कमरा मा। अरे ओकर कपार दुखा था, यही मारे कहा थी। आओ सभे जाओ, जाओ, परो आई देखे। अरे चाची, अब काउ देखे, खाब गाँव भर के मेहरारू देखिन लिहिन, मने कमरा से मुहारे तकवा आए गई मूड़ पखारे। अब काउ देखे के हियाँ, जो नेकचार है तो कुल तुहें दियन चले जावा जात है। का करें चाची, अब खिसियाए गई तो काउ कही है। ये पतोहा, लागत है कुछ दिन बाद ठिकाई जाई, वो यहमें न रहे। हाँ। अब अम्मा कुछ कहू नाहीं सका जात। देवर बबुआ तो पहिले में मिनहा करत रहे कि नाही, अपने बराबरी में रिश्ता करो, तो हम ही लोग बड़े घर के बिटिया लावा चाहत रहन। तब देवर बाबू से कुछ कहू नाहीं सका जात है। चुपाई मारे जब तक चलाए पावे तब तक चलाओ। आओ बच्ची, चाह नाश्ता लिए जाओ अपने भौजी का। ये दुलहिन, छोटकी दुलहिनिया से आज चूल्हा पुजाई के रसमवा करावे के रहा। तो जाओ अम्मा, गोहराए लावो करे। हे दुलहिन, तू अपना तनी चली जाओ, हम न जाब ओकरे लगे, बहुत कुछ बोला करत ही, हम न जाब। जब तू सास हो, तुहे नाहीं धय राखत तो हमें का धय राखी? हम ना जाब। जा भले वैसे चाय नाश्ता उन्हें पकड़ाई दियो, वैसे कही आओ, देखो काउ कहत ही। हाँ, तब का मम्मी, जाओ दिहे आओ, चाय नाश्ता वैसे दे अपने पतोहिया का बड़े घर के, और वैसे कह दियो। ए भौजी, नाश्ता रेडी होइ गया? हाँ, हाँ, देवर बबुआ, वो कह लियो ने, रेडी होइ गए हैं। अले बच्ची, जाओ, जाओ, चाय पकड़ाओ अपने भैया का। ए भौजी, तू नैहरे जाए कहत रहू, बैठी सुमन पूरा दिन फोन चलावत हिन, चूल्हा पुजाई कइ दियो उन्हों के आपन, आपन नैहरे चली जाओ। हाँ, हाँ, देवर बबुआ, चली जाब, कौन अब तई है, अभी हमार नई नई देवरान आई ही, ओकरे साथे रहब, बाद में चली जाब नैहरे। जैस तोहरे लोग के मर्जी। अच्छा ठीक है अम्मा, हम ड्यूटी जाइत है, जौन कुछ लावक होई तौन फोन कइ दिहू। भैया से कुछ बतायो नहीं सका जात भौजी के बारे में। भैया तो पहिले न खिलाफ रहे ई शादी के, अपने लोग मारे लालच के करा गए रहा। ये बेटी, हले चाय नाश्ता उठाओ, जाई के अपने नौकी भौजी का दे आओ। हम ना जाब दिए, कुछ बोल दिए फिर हमरे बर्दाश्त होई होई ना, हमहू कुछ बोल दिए फिर ज्यादा होइ जाई। काहे तू अपना बहुत डराती हो का, अपना काहे नहीं चली जाती हो? दे आओ अपने नईकी पतोहिया, छोटकी प्यारी पतोहिया का। चल चल, हम तोरे साथे चली थे, चल। जाओ बच्ची दे आओ, ये मुड़ खैलो ना करो, तो खाना बनाई थे, जाओ हाली दे के आओ। अपना तो डेरात हिउ, लल्लर कांपत हिउ, आ हम्मे पठवत हिउ सांपे के मुँह मा। ए बच्ची, हम बहरवा खड़ी रही थे, तू जो अपने भौजी का दे दे नाश्ता खाई लिए। ए अम्मा, तुहू चलो साथे, हम अकेले अंदर न जाम। जाओ, जाओ, हम यही बहरवा खड़ी हैं। भाभी, ई ली आपके चाय नाश्ता। ई का हवे? चाय हुए भौजी, और चना, मसाला चना हुए। वोट? चाय और मसाला चना? एका केहू खात है नाश्ता मा? जा, हमरे खाती दही कचौड़ी और कॉफी और, हाँ, और थोड़ा सा गाजर के हलवा। सबेरे सबेरे नाश्ता में हमार ई खाए के मन कहत है, ई बनाए के लेके आवा, समझियो? हम बनाइब, हमरे नाहीं आवत है। तो का हम बनाइब? हमरे पापा इतना दहेज दे के शादी करे हैं खाना बनावे के ताई? जौन हमार मन कही तौन तोहरे लोग का खियावे के पड़ी, समझी कि नाहीं? इतना दहेज लेके आए हैं हम, जाए के फट से दही कचौड़ी और कॉफी और गाजर के हलवा लेके आवा। हमें बहुत तेज से भूख लागे, आधा घंटा के अंदर लेके आवा। ठीक है भौजी।